कैसे? पइपिया काहे फैलावत है? अरे यार भाई, खेत सींचे का है। हम कैसे पूछ फैलावत है, पइपिया खेत सींचे का है ते? अरे अपने बेटे लौंडो के भेजे रहे ना, पूछे ही भी ना। लौंडो उंडो ना यार, खेत उधर की तोहार ना सिंचाई उचाई। काहे ना सिंचाई यार? बटोरा का पाइप बटोरा यार, खेत तोहार ना सींचे अभी केरी। अरे यार, काहे ना सींचबे? अरे यार, ना सींचब यार, हमार इंजन है, हम ना सींचब तोहार। काहे ना सींचबे? अरे यार, तोहार अगले दाएं खुद सिंचाई बाकी है 20 रुपया, ना सींचब। अरे यार, 20 तू ना यार, तू पाइप बटोरा यार, अरे ना यार। यार, सींच दे यार। नाही, ना सींचब यार, तोहार अभी केरी की। अरे यार, फैले ले तो सींच दे। नाही, नाही, तू पाइप बटोरा, पाइप बटोरा लइ जा, खेत उतना तोहार सींचब हम। काहे ना सींचबे? अगले दाएं 20 रुपये तोहार काहे ना सींचबे? टिटाबे तई। हाँ, काहे ना सींचबे? देखा, इंजन हमार है, हाँ। और टिटा ना, समझ में आए, तोहार खेत ना सींचब बस। का कि इंजन खरीद ले यार, बहुत भाव मारा था। हाँ, भाव मारता है, अपन पाइप बटोरा लइ चला जा। अरे यार, सींच दे यार, धनवा झुरान जाता है। ना यार, धान ना सींचब यार। अरे यार, सींच दे यार, झुरान जात एकदम। तो कही देबे ना सींचब ने। अरे टिटा जिन, सींच दे, पैसा लइ ले है। नाही, पैसा तो पहले अगले दाएं वाला 20 रुपये दे। अरे अच्छा, रुका रहा यार, पैसा वैसा बड़ा साटे चलता हाँ, बाटे। तो पाइप ऐसे बटोरा ले। अरे यार। ऐसे, ऐसे बटोरा तू ले जा। अरे यार। ना यार, तू बटोरा ऐसे ले जा यार। मार मुँह दे यार। ना सींचब उचब यार खेत तोहार। ये इंजनवा बरे तू ताव देता है यार। हाँ, ये इंजनवा बरे यार। अरे यार, ऐसे तो इंजन चार ठिम ठिया भियान खड़ा कइ ले भाई। जा खड़ा कइ ले जा। ठीक है यार। जा खड़ा कइ ले। ना, मैं तो बिछाया यार, इसमें एक सिक्किम पल्ला कइ दे हैं। जा खड़ा कइ ले। यही पूछे न आछे न चला आए पाइप बटोर फैलावे। धान सींचे, अगले दाएं सिंचाई उचाई दई नाई पाए यहाँ। जा। अरे यार, सींच दे यार भैया। भाग। अरे, अरे, जात रहा है, भाग, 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 जा। बस यार भैया, निकरा थोड़ा तोसी काम रहन। अबे, हियाँ कहाँ फाड़ के, तू कैसे एक्की कहाँ फाड़ के रहा? यार, तू इतना झटका में खोल दे, हम आपका झगड़ा लग गवा यार, तू वही नहीं करते। का ढंगा रहा, हमका जानते हैं, का ढंगा रहा तू? का बतावा? अरे, तू सुने इंजन बेचता है। हाँ, बेचत सही यार। दिखाबे? चलिए दिखाई दे। हाँ, दिखाई देते हैं यार, लेके रहा। आओ, चलो। चला। चलो, दिखाई दे, थोड़ा दे दी यार। थोड़ा दे दी भाई, चला, ना कि पकड़ उकड़ ले, गिरा गया इधर। सामान हमारा पूरा सिस्टम हम बा इंजन वाला। का यार? हाँ। इंजनो का लेता है? अरे यार, सार खेत ना सींचे, 20 रुपया भी ने। 20 रुपया भी ने? हाँ यार, पिछला ओकर 20 रुपया बाकी रहन, तो काहे सार खेत में नहीं सींचब? अब इंजनवा आई। यही है का? हाँ। इंजनवा एकर कैसे देबे यार, ये बहुत महंगा है भाई, का अपने से बनाए। कितने का है? अरे भाई, दाम छोड़, सुनते ही मान भाग गया बा घरे। चक्का पहले देखा कर, वैरायटी नंबर 1 कंपनी का चक्का का बैलेट का है, चक्का बा? बैलेट का है बे, ससुर। बैलेट का है यार। हाँ, पट्टा देखा है, पट्टा जान देखा था का है? जौन पहले के जमाने में महात्मा गांधी ले चलते ने बेल्ट से मारे बरे। एक हाईलैंडर से मंगाए ही। ई मिलत ना रहा, समझ लेकर कहूँ से झटकाई दे, बस देखे तो कहीं नहीं, हमार ना का यार, ई पट्टवा हमका छियान ओरिजिनल नाई जनाता है। ओरिजिनल है, ई जौन फटा है, ये का, का था का? ई ससुर नक्शा बना है। अच्छा। हाँ, इसे बना था। एक पन्नी हटावा यार, देखी तनी अरे इधर। पन्नी देखा, हटा लेता है यार। देखा पहले का पाइप देखा, एकदम नंबर 1 के पाइप है, सब सिस्टम एक। का यार भैया, ई निकल गई। अब का यार, घट लगाई दिया ना। अरे यार, हम देखा थे यार, निकल गई। एकर दाम लेबे के लगाओ पहले एमे। एकर दाम 200 लेबे, चाहे इंजन ले, चाहे जिन ले। आज यार टूटी यार, तुम हम का करी, निकल गई, तुम हमार का गलती है यार? चाहे इंजन ले, चाहे जिन ले भाई, लेकिन यार, ये निकल गई, छेद फेद है, ना ले भाई। तू ले या, एक नियमा बिगाड़ा है, ये का बताओ पहले। तम्मो यार, बताओ कितना सस्ता में दे दी यार। यार, तू बतावा। बीघा हमार धान झुराई गवा। तू बतावा, तू बतावा। बड़ा जाम चलाता है यार। अरे तू बे दिमाग ना खराब करा बे, अबे सोवत बा। अबे चले ना बे, सोवत है। हाँ, सब कुछ एकदम। ई का हुआ है? ये चला नहीं आटा है। आटा चलाई वाला? हाँ, आटा चलाई वाला। ससुर तू ले आया कि यहाँ दिमाग दिखाओ हमका, का बतावा। लेबर बिगड़ बे हमारे। अरे यार, ले जाइए। का यार भाई? हाँ भैया। तब बतावा, लेबा कि का करबा? हाँ यार भैया, लेके आए, मैं और 2 बीघा धान झुराई के बात है यार, साला खेत नहीं सींचे, हमके इंजन लेके आए। लेबा ना? हाँ, इंजन ले। तब दाम बतावा, कितना देबा? अरे तू पहले बतावा यार, कितना में देबा तू? दाम यार, एकर यार, ई बेचित ना चाहते, तोहार बात आए, ले ले, 40,000 दे दे। अरे यार भैया, बहुत महंग बतावा था यार, कुछ कम करा। 40,000। अच्छा, अब तो आप आपसी में बात है, हमारा तो 30,000 लगा देते तो। अरे यार, बहुत महंगा है यार, कुछ कम कइ दे। अब आई मूड ना खराब करा, 30,000 लागे और बताओ। अरे यार, कुछ समझा करा यार, बहुत महंगा है, गरीब वरीब आदमी अही, थोड़ा। बाबा, फिर 20,000 दे, 20,000 पर हो जाए। ना यार, और कम कर दिया, बहुत महंगा है यार। अरे यार, कितना कम कर दे? चल, 10,000 में आओ, लाई जाए। यार, बहुत महंगा है यार, बहुत महंगा है, और कम कर दे। अच्छा, फ्री में लेबे? और कम कर दे यार। क्या भाई? हाँ। भैया, फ्री में लेबे कि नहीं तब? और थोड़ा कम कर दे यार, बहुत ज्यादा महंग बतावा। फ्री में बे? और कम कर दे। ये ना। ससुर तोका फ्री में ना आवत, फ्री में ना आवत ना रे। तोका फ्री में ना आवत है। हाँ ससुर, हाँ? तो लेबे कि ना लेबे का बताओ? अरे यार, इतना महंग बतावत है, छिनारी के ऊपर से मरता हुआ है। ए भाई, तै ले चुका है इंजन, तै खेत सींच चुका है, हम जाते घरे, हमका कहूँ हो जाएगा यहाँ। अरे यार। अब तोर काम ना हो पाए, तै जे घरे, अरे यार, दे दे यार, अरे भाई, दे दे यार। हम अपन बता यार, रहा है, तू ना लेते जा। अरे यार, दे दे यार। तू ना लेते जा यार। अरे यार, दे दे यार। का तेरे फ्री में बे? अरे यार, थोड़ा कम कइ देना यार, इतना महंग देता है, कौन भलाई? तोहर ससुर, मूड ना खराब करा, हम बता देते ही भाई, सुबेरे सुबेरे। ना, बढ़िया से इंजन। एक ससुर फ्री में देते, तब ससुर के का समझ में आवत बा सर। बौलन ना है क्या सारा आज? अच्छा, चला जेबे, छू छाव जी ना, चला जे घरे। हाँ, जा, जा घरे भाग। इतना बस इंजन हमार बेल्ट चक्का। तो इंजन का चली घरे हम, हाँ। बाद में।